हेलो। हेलो। हाँ सर, बोलिए। हमको एक फिल्म बनाना है। फिल्म बनाना है? जी हाँ, वो भी गांव में बनाना है। क्या ये तुमसे हो जाएगा? हाँ हाँ, हो जाएगा, हो जाएगा। शोले मूवी। कौन सा फिल्म? शोले, शोले फिल्म। शोले? हाँ, हाँ। हाँ हाँ, हो जाएगा। अवधी में रहेगा। अवधी में? जी हाँ। अरे सर, अब कैसे गांव में हम ढूंढ पाएंगे एक्टर को? चाहे जैसे तुम ढूंढो और आज ही बनाओ, पैसा जितना चाहिए। अच्छा, ठीक है, देखते हैं, देखते हैं। ठीक है। पूरी कंप्लीट। हाँ, हो जाएगा, ठीक। कहाँ पे जाके ढूंढे एक्टर, कोई मिल ही नहीं रहा। ये एक लोग इधर आ रहे हैं, इनसे बात करते हैं। ओ हेलो, सुनिए, सुनिए। बोलिए। अरे, हमको एक फिल्म बनाना है। तो बनाइए ना। शोले। शोले? हाँ। हाँ, तो? कौन सा रोल पसंद करेंगे? वो है बसंती वाला। बसंती वाला? अरे चलिए, मिल गए। तो कहाँ जा रहे हैं? ला, इधर आओ ना, कपड़ा वपड़ा पहना, गेटअप वेटअप। हाँ। कपड़ा बन के वहीं पर बोले बना लेने से हो। अरे मोबाइल में नहीं बनाना है, भेजना है बम्बई। कैसे कैसे लोग हैं यहाँ पर। एक लोग और आ रहे हैं। आइए, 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 आइए। अरे हम बम्बई से आए हैं, शोले बनाना है। तो बनाइए। काम करोगे उसमें? हाँ, करेंगे। कौन सा रोल पर लेना पसंद करोगे? जो रोल बोलो। तुमको तो वो सांभा वाला रोल करोगे? हम गब्बर सिंह बनेंगे। गब्बर सिंह? नहीं तो वो खाली नहीं है, जाइए आप। ठीक है, जाइए आप। जिसको देखो वही गब्बर का रोल मांग रहा है। कहाँ से लाएं इतना गब्बर? शोले में तो एक ही गब्बर है ना। अरे सुनिए सर, सुनिए। बगैर आस्की खाए वो हम कुछ नहीं। अरे सुनिए, हम आस्की नहीं है, बगैर आस्की देंगे पहले, बाद में। सुनिए, मेरा बात लीजिए, आस्की लीजिए। नहीं, आस्की चाही भाई, तब हम कोनो काम करें। तो सुनिए तो, मेरी बात तो सुनिए। नहीं, सुनबे नहीं करब। हमको एक शोले फिल्म बनाना है। चाहे जो बनाओ के, बगैर आस्की खाए हम नहीं कइ सकित है। ये लो, ये लो। हमको एक शोले फिल्म बनाना है। शोले का हुए? ये लो, ऐसे ऐसे लोग पड़े हैं कि शोले ही नहीं पता है। क्या जाने दो। बोलो, अब इतने बड़े गांव में हम किसे ढूंढें? कहाँ एक्टर मिलेंगे? गब्बर और बीरू, बताओ किधर से ढूंढें? ओए, हेलो, ओए, अरे इधर आइए सर, इधर आइए सर। का होय? अरे सर, बहुत बढ़िया था। थल? हाँ। हम तो थल बोले हो। हाँ। क्या काम था? अरे हमको पिक्चर बनाना है। पित्तल का हुए? अरे वही जो लगता है शादी विवाह में प्रोजेक्ट। अरे तू पहले हमले ढटिन बोलो, तोने मेल बोलो, तो हमरे समझिए में नहीं आवत, तू हमले ढटिन बोलो। अरे हम ये कह रहे हैं कि हमें बनाना है फिल्म शोले, शोले। तू पहले जब हमले ढटिन बोलबो तब हम समझ पाइब। अरे यार अब का हम, सुनो बताई। हाँ, यट बोलो, हाँ। ऐसा बोले? हाँ। हम्मे एक ठो फिल्म बनावे के रहा। हाँ, फिल्म बनावत है। हाँ। हाँ। शोले। शोले। तो आपके गांव में यहाँ कोनो एक्टर हैं फिल्म करे लायक? तू हमले ढटिन बोलो, तू हमले ढटिन बोली नहीं पावत हो। अरे तो तोहले ढटिन कौन में बोली, ऐसे बोली? ऐसे नहीं, ऐसे हम देहाती बोलित है, तू पता नहीं तोहले में इंग्लिश में बोलत हो, इंग्लिश में नहीं बोलो। अच्छा, अच्छा, सुनिए। हाँ। हमको फिल्म बनाना है शोले। तोले? तोले नहीं, शोले। तोले? अरे शोले धर्मेंद्र वाली। वो दोने थतवा तद्दैला दोनों। बस, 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 हाँ, बस। चलो तो बनवाई तरह होता, हमले दम में बहुत एक्टर हैं। हमको चार एक्टर की जरूरत है, चार से पाँच हो जाएंगे तभी चलेगा, पैसा सबको देंगे। पैसा कितना कितना देबो? जो आएगा पैसा सब देंगे। तो ये तान तलो, हाँ। पहले हमें थत्तल लाओ। ठीक है। हमें 70 लाओ तो तुहें लइ चली तो मिला दी था, हम तो जितना मिला है। हाँ ठीक है, तुम लेकर आओ, मैं 70 दे रहा हूँ। तो लाओ 70 पहले। हाँ तुम जाओ लेकर आओ, मैं दे रहा हूँ। नहीं, पहले 70 लाओ तब हम तय। ऊ मेल नाई, तोहले भात जाबो, इंग्लिश बोलत हो, हम जान नाई पाए, भात जाबो तोहले। ये लो जाओ एक्टर लेकर आओ, बहुत जल्दी फिल्म बनाना है, जल्दी। तो चलो तनलिया ही लिहे चली ना। नहीं, नहीं, हम यहीं पर हैं, जाओ लेकर आओ, पहले उन लोगों का ऑडिशन लेंगे ना। हाँ, हमरे जौन तो रामलीला वाले हैं ना, हाँ। तो रामलीला वाले इनका ले आई था। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ठीक है? ठीक। हाँ। जाओ, लगता है फिल्म हो जाएगी तैयार। हाँ, चलो हम यहीं पे जाके बैठते हैं, आने दो। कहाँ तला दे तुल मिला, कौनो देखातो नाहीं है। तू तो समझिए में नहीं आवत है तहाँ। ए, ये तू दुत्ती खेला था, लुद्दा तो। ए, ए, का हुआ? ये पित्तल बनावे है, तोले, तोले। तोले? हाँ। तोले चलो, वहीं बुलाई थे। चलो, चलो, लेकिन चलो। सुनो, हमरे चलित तोहार। हाँ। लेकिन हम हीरो के रोल लेबे। अरे, तोन तुहन लूल दिहन, तोन तू लूल लियो। लूल त टेंशन ना लियो तोले। बनबे, ते का बनबे? विलन बनबे। चलो, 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 ए, चलो, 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 चलो। चलो, फिल्म बनाओ, चलो, चलो। हम का बनबे? तोन बने, सुनो, सुनो। हाँ। अप्पई दोन हुआ बताई हैं, तोन तोहरे बने, टेंशन ना ले, तन तो। अरे, चलो, ठीक है, हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। तोले चलो, एक चिंता तो हमार एक चिंता तो तोले। चलो, चलो। हम बलावे हैं, तोले तो, तोहरे हमारे एक चिंता तो। अरे, चलो, हाँ। चलो। कहाँ खोए हो, हाँ। कहाँ खोए? बम्बई ता है, चलो तो हम बताई थे कहाँ खोए। ए साहब, ले आए तुलता है। आ गए? हाँ, ए, तोले ही बैठो बताई, बैठो। एक लाइन से बैठा है, एक लाइन से। लाइन से नहीं, ये तू यहाँ बैठो, और तू यहाँ बैठो, वहाँ पर बताई था हम। तू यहाँ बैठो, तू यहाँ बैठो, यहाँ बैठो, और तू यहाँ बैठो, यहाँ बैठो, यहाँ बैठो। हाँ। ले आए तब तक, अब तू देख लो, ते ताव बनावे था। हाँ, तो हम ऑडिशन लिए है। ऑडिशन ताव? फिल्म बनावे के ना, तो ऑडिशन लेब ना। तमनवा तू आउलते हो, अब ती तहा तो फिल्म बनावे के। बहनवा का कहे रहे? तमनवा दूतल तहे ले हो, अब ती दूतली मेल बतावत हो। अरे, मैं पिक्चर बनाना है, पिक्चर। अत्ता, तो ये तो बताओ, हाँ। दूतली मेल बोले ला। तो दे तो पतंग तलो ते है, ताव है। ओ भैया, ओए। क्या? अरे शोले देखे हो ना, शोले? शोले? हाँ। बहुत बार देखे हम। हाँ, तो वही बनाना है। अरे वही जो सनी देओल वाला हीरो है। तो ना जानत है, मिथुनवा वाला हुआ, देखबा नहीं करे हो, हमसे पूछो, हम बहुत चक्कर देखे हैं। मिथुन वाला हुआ? हाँ। तोहरे का देखे बैठा हो, हम देखे अक्षय देवगन वाला हुआ है। तोहरे केहू के नहीं मालूम है कि कौन वाली रही, हम बताई थे, उ रही धर्मेंद्र वाली। अब बैठ जाओ। तब तक हमें ताहे नहीं बताओ तो परेशान ती हो, तुल मिलन तई है। ऊ बतावत हो, ओता मानत हो, ऊ बतावत हो, ओता मानत हो। ई बताई तो यहुन नहीं मानत हो, तोहले बताई नहीं पावत हो, तू। अरे तू चुप रहा, तू, अरे तू चुप रहा, हम देख ली था। तू ये तीन तले आओ, तू हम माल तही पोथला बनाई देबे। ए तीन तले आओ, हमारे तीन तले तो तू। अरे सॉरी, सॉरी। तो आलिता हुआ है, तो आलिता हुआ है। माफ कर, बस। हाँ, ऐसा बोला चलो। सुनो, धर्मेंद्र का कोई डायलॉग मारिए। अरे रुकिए, ये धर्मेंद्र का नहीं है, मिथुन वाला है यार। कैसा एक्टर है तुम्हारे गांव में? अब हमले दाऊं त ऐसे तू लहत हैं, अब तुहें देख लो, तू देखाए लो, दोन, तू दोन समझ में आवे, तो तई लियो। हमले दाऊं में ऐसे लहत हैं, दाऊं तो मन ऐसे तो नहीं है, तो हूँ इतना लहत चलो हैं। ठीक है, ठीक है, तुम खड़े हो, तुम कोई ठाकुर का डायलॉग मारिए। ये हाथ 2.5 किलो का है, जिस पे पड़ता है वो सीधा उठ जाता है। अरे यार, ठाकुर का हाथ ही नहीं है, कैसे कैसे लोग हैं? बैठो। कैसे कैसे एक्टर हैं यार तुम्हारे गांव में? हमले दाऊं उ एत्तल नाय ले हैं, उन्हें रामलीला तले वाले ले हैं, दोनों पूतिया हुआ भिनतत ना, हाँ। उन्हें रामलीला तलत हैं, रामलीला खेलत हैं। उन्हें एत्तल के बारे में का जाना है? हेटा देखो, हेटा, हई, डब्बल का लूलतरी, डब्बल का है। हाँ। हाँ, ये ते पूछो। खड़े हो तो। चलो तुम कोई गब्बर का डायलॉग मार के दिखाइए। राजा तुम सिर्फ मेरे हो, जो हमारे बीच में मर गया। लाते बिता देता, लाते, लाते बिता देता। अरे यार, सनी देओल का डायलॉग है, गब्बर का बोले थे मारने के लिए। हम भूल पुलनिया मनई, हम ही तो नाई जानी थे कि ताव होता, ताव नाई होता है। अब हम ललते थे, तू तो ललते थे, हम बुलाए लाइन। अब हम नाई जानी थे। अच्छा ठीक है, चलो अब फिल्म बनाते हैं। चलो, चलो। यहाँ से का करत है? पिक्चर बनावा हम। पिक्चर बनावा यहाँ? हाँ, हीरो बने हम। हीरो बनिए, सरो पिल्ला का था, हीरो बनिए। चल घरे बरसीन काटे के, चल। साहब, हमरो कोनो रोल वोल है, मन? क्यों नहीं है, क्यों नहीं? अरे, तुम्हारा डायलॉग देख के मन प्रसन्न हो गया। अच्छा। हाँ, चलिए, चलिए, चलो, चलिए। चलो, चलो।